नीबी के बिरवा पर झलुआ डारि दिहिस भइया अब कलुआ। पटरा बढ़ा पेंग खूब बढ़ि गए, भौजी के घुमनी खूब चढ़ि गए। अरे रामा दिहिनी 75 गारी, झूलि के हारी रे हारी। अरे रामा सावन के छवि न्यारी, परत फुहारी रे हारी। तो सभी पंचन का जय राम जी की, अवधी बानी मा सबका राम राम, जय सिया राम। तो सबसे पहले अवधी बानी की तरफ से हम हिमांशु का भी धन्यवाद देत है। कम से कम अवधी बानी की वजह से तमाम लोगन का हिंदी तक पहुँचा गा और हिंदी का जो अवधी भाषा है, अवधी पुट है, इके कोनो जोड़ नहीं है। जौनी भाषा मा गोसाई जी रामचरितमानस लिखिन, पूरी दुनिया में विख्यात भय वा भाषा, तो हम आप सबके कर्तव्य है कि अपनी गाँव की, घर की, आंगन की भाषा का देश दुनिया तक और पहुँचाई, आनंदित होई। तो हम चाहित है कि शुरू किया जाए काव्य पाठ। तो सबसे पहले सरस्वती महतारी की चरणन में चार पंक्तियाँ पढ़ देई, तो शुरू करी जी। सरस्वती वंदना, शारदे महतारी के चरणन में प्रणाम। कि शीश पे हाथ धरो हमरे, शीश पे हाथ धरो हमरे, ममता मई सुरसती महतारी। और द्वारो परे कब ते गोहराइत है, जननी सुधि लेहु हमारी। आखर आखर मा बसि के, आखर आखर मा बसि के, तम तोम हटाई करो उजियारी। आखर आखर मा बसि के, तम तोम मिटाई करो उजियारी। ओ वैसी असीस दियो हमका, खूब फूले फरे कविता के कियारी। एक छंद महतारी की वंदना मा और सुना जाए कि जीवन मा अंधियार घना, यही मा परकास के पुंज भरो तुम। और सूनी परी मन के कोठरी, तनि बीन बजय झनकार करो तुम। लेहु उठाई हमें कनिया, ले कनिया शब्द कहूँ है नहीं कौनी औरी भाषा में। अवधी भाषा का यह तो लालित्य है। लेहु उठाई हमें कनिया, अरे वाह, कि जीवन मा अंधियार घना, यही मा परकास के पुंज भरो तुम। सूनी परी मन के कोठरी, मइहाँ बीन बजे झनकार करो तुम। लेहु उठाई हमें कनिया, सब संकट आज हमार हरो तुम। लेहु उठाई हमें कनिया, सब संकट आज हमार हरो तुम। और गोड़ धरी धरती पर यो, जब राह चली अंगुरी पकरो तुम। बोलो सरस्वती मैया की जय। तो हम चाहित है कि देश की आज़ादी मा जौन लोग आपन जान, धन, सब कुछ लगाइन, तो एक दुइ छंद उनके चरणन मा अर्पित करी, तो आगे काव्य पाठ करी। सुनो, घनाक्षरी छंद मा कविता लिखा है अवधी मा कि देश की आज़ादी मा सब मूल्य जिंदगी के होम, देश की आज़ादी मा सब मूल्य जिंदगी के होम, करि के सफल भय अपने परन मा। ओ वंदे मातरम बोली बोली फांसी पर चढ़े, क्रांति के बयारी बही घरन घरन मा। तन मन धन सब देश पे लुटाई गए, तन मन धन सब देश पे लुटाई गए, अंतर रहा न कौनो जीवन मरन मा। ओ बारो बारो वंदना करित है झुकाई शीस, बारो बारो वंदना करित है झुकाई शीस, अमर शहीदन के पावन चरण मा। बारो बारो वंदना करित है झुकाई शीस, अमर शहीदन के पावन चरण मा। जाने कतने ही वीर लड़ि के शहीद भय। छंद सुनो कि जाने कतने ही वीर लड़ि के शहीद भय, तब ये स्वतंत्रता के दिन आज आवा है। और भगत, आजाद, अशफाक और बिस्मिल, कतने सपूतन के नाम हियाँ छावा है। चंद्रशेखर आजाद, भगत सिंह, अशफाक उल्ला, रानी लक्ष्मीबाई, राम प्रसाद बिस्मिल, पूरी श्रृंखला है हमारे शहीदों की। तब लिखा कि जाने कतने ही वीर लड़ि के शहीद भए, तब यू स्वतंत्रता के दिन आज आवा है। भगत, आजाद, अशफाक और बिस्मिल, कतने सपूतन के नाम हियाँ छावा है। भारत की माटी के तिलक शीश पे लगाए, भारत की माटी के तिलक शीश पे लगाए, ऊधम ने बोल दिया लंदन पे धावा है। भारत की माटी के तिलक शीश पे लगाए, ऊधम ने बोल दिया लंदन पे धावा है। और इंच इंच भूमि है हमारी प्राण से प्यारी, इंच इंच भूमि है हमारी प्राण से प्यारी, लाखों बलिदानन के बाद ही हम पावा है। बोलो भारत माता की जय। हम अपने कविता के आगे पाठ करित है, सुनो। सभी मित्रन का बार बार धन्यवाद करित है और जितने भी लोग हमरे बीच में जुड़े हो, अवधी बानी की तरफ से सबका धन्यवाद, सबका राम राम। और हिमांशु भैया का तो ई लिए धन्यवाद कि वो पूरे परिवार के साथ, अपनी बहन, अपने पिता, अपने मित्रन के साथ ई भाषा का विस्तार करे म आगे जा रहे हैं। हम सबका धन्यवाद देत है। तो हम चाहित है कि सबसे पहले भगवान जी, जो ई भाषा को गोसाई जी पूरी दुनिया में फैलाइन। गोसाई जी महाराज कतनी गरीबी मा, कतने अभाव मा पले और अतनी भगवान की कृपा उनके भय कि पूरी दुनिया मा अवधी भाषा के प्रचार प्रसार किहिन। रामचरित मानस भारत का ही नहीं, बल्कि पूरी दुनिया का सर्वश्रेष्ठ ग्रंथ है जी। अवधी बानी की तरफ से हम चार पंक्तियाँ, चार पंक्तियाँ क्या, समय है कुछ, दो चार छंद हम चाहे गोसाई जी पर सुना दें। सुनो कि प्यारो नसीब भवा जननी के, न बाप के गोद कबो मिली पाई। गोसाई जी महाराज छोटन पर से अनाथ होइ गए, गली गली, द्वारे द्वारे भटके लाग, भूखन प्यासन मा बिललाए लाग, दाना दाना का मोहताज होइ गए। हैं, बताओ, हम चार पंक्तियाँ उनके चरणन में अर्पित करित है। अच्छा लगे तो आशीर्वाद भी होइया कि प्यारो नसीब भवा जननी के, न बाप के गोद कबो मिल पाई। प्यार नसीब भवा जननी के न, प्यार नसीब भवा जननी के, न बाप के गोद कबो मिल पाई। और लागो न तेल कबो बुकवा। बुकवा अवधी भाषा में कैसे लिख पइहो? बुकवा अवधी भाषा का श्रृंगारिक शब्द, श्रृंगार शब्द है। ये छोटे लड़कन के तेल बुकवा लगाए के हैं, बुकवा का कोनो अलग है ही नहीं। बुकवा अवधी भाषा का बड़ा धराऊ शब्द है। सुनो कि प्यारो नसीब भवा जननी के, न बापू के गोद कबो मिल पाई। लागो न तेल कबो बुकवा, नहीं कौन्यू तिनाते भई सेवुकाई। गाँव गली गलियारन द्वारन, गाँव गली गलियारन द्वारन पै कतनी फटकार है पाई। और चौगिरदा सब बंद केवार भये, नहीं कौन्यू राह सुझाई। भूखन प्यासन मा तलफे बिलुलात रहे, अकुलात रहे। ओ द्वारन द्वारन मा भटके, मगु मांगी चबैना चबात रहे। पेट मा बांधी अंगौछा कयू दिन खाए बिना रहि जात रहे। पेट मा बांधी अंगौछा कयू दिन, पेट मा बांधी अंगौछा कयू दिन खाए बिना रहि जात रहे। आँखिन से बरसात हुए तुलसी खूब रोज नहात रहे। और एक छंद और सुनना, गोसाई तुलसीदास जी की कुटिया के रखवाली राघवेंद्र सरकार लक्ष्मण जी के साथ करत रहे। ई प्रसंग का याद रखो, यू छंद सुनो कि जग पावनी राम कथा लिख के तुलसी सम को उपकारी भवा। जग पावनी राम कथा लिख के तुलसी सम को उपकारी भवा। और तन के मन के धन के सुधि छोड़ि के राम सिया के पुजारी भवा। कवि कोविद संत भये कतन्यो मुल कोवत न व्रतधारी भवा। कवि कोविद संत भये कतन्यो मुल कोवत न व्रतधारी भवा। जेहि की कुटिया पर राम दिए पहरा अस को अधिकारी भवा। गूढ़ कथा रघुनंदन के, छंद सुनना कि गूढ़ कथा रघुनंदन के। जगती तलपे तुलसी जो न लौती, गूढ़ कथा रघुनंदन के। जगती तलपे तुलसी जो न लौती, और काव्य सुधा रस घोरि चरित्र जो छंदन मा सबका न सुनौती। पापिन के नहीं होते उबार, पापिन के नहीं होते उबार, जो मानस गंग मा ना नहुऔती। पापिन के नहीं होते उबार, जो मानस गंग मा ना नहुऔती। होते कहाँ यू सनातन धर्म धरा पर जो तुलसी नहीं औती। ऐसी ध्वजा न भूमंडल मा, छंद सुनना कि ऐसी ध्वजा न भूमंडल मा तुलसी चढ़ि के फहराई गए हैं। ऐसी ध्वजा न भूमंडल मा तुलसी चढ़ि के फहराई गए हैं। और रामो भजो सिया रामो भजो यहू मंत्र एक बताई गए हैं। राघव केरु चरित्र सुपावन है सबका समुझाई गए हैं। राघव केरु चरित्र सुपावन है सबका समुझाई गए हैं। और आदि कवि कलि कालो मा लै अवतार लगे फिर आई गए हैं। गोसाईं जी महाराज की जय। और एक छंद और सुनावा चाहित है, छंद तो बहुत गोसाईं जी पर हैं, एक छंद और सुनो। तुलसीदास जी हिंदू समाज, सनातन धर्म के लिए किहिन का? अतना बड़ा समाज, वैष्णव आपन अलग राह जात रहे, शाक्त अलग राह जात रहे, शैव लोग आपन अलग ढपली बजा रहे रहे, पूरे सनातन समाज का जोड़ि के एक मा पिरोय दिहिन और एक सुदृढ़ समाज, सुदृढ़ हिंदू समाज के स्थापना गोसाईं जी महाराज किहिन। एक छंद सुनो और सुना भैया कि वेद पुराणन का मथि के तुलसी यहु राम कथामृत दइगे। वेद पुराणन का मथि के, वेद पुराणन का मथि के तुलसी यहु राम कथामृत दइगे। और घोर अंधेरो भगाई के अंदर सुंदर दीप शिखा एक धइगे। छंदन के जौन जानकार हैं, उनका विशेष आनंद आई। सुनो कि वेद पुराणन का मथि के तुलसी यहु राम कथामृत दइगे। और घोर अंधेर भगाई के अंदर सुंदर दीप शिखा एक धइगे। मंदिर सत्य सनातन केर बनाई के ऊंचे आकाश मा लइगे। मंदिर सत्य सनातन केर बनाई के ऊंचे आकाश मा लइगे। और जौनो जहाँ जहाँ टूट रहे सब जोरी के पाढ़ पलस्तर कइगे। जौनो जहाँ जहाँ टूट रहे सब जोरी के पाढ़ पलस्तर कइगे। गोसाईं जी महाराज की जय। अब हम चाहित है कि कुछ छंद राघवेंद्र सरकार के चरणन मा अर्पित कर देई, तो आगे बढ़ी। सुनो, बोलो राजा रामचंद्र की जय। कि राम के नामो महौषधि है, त्रय ताप हरे भव पार करावे। राम के नामो महौषधि है, त्रय ताप हरे भव पार करावे। और सांसन मा रमि के गहिरे अभियंतर के अंधियार मिटावे। नाश करे जड़ता हिय के मन मा शुचि प्रेम के धार बहावे। और घोर मुसीबत के रजनी तम छाटी महाभिनसार करावे। और सुनिएगा, एक छंद और सुनो कि राम कथामृत चाखी भये कतने गुणवंत विशारद ज्ञानी। राम कथामृत चाखी भये, राम कथामृत चाखी भये कतने गुणवंत विशारद ज्ञानी। ओ नाम जहाज चढ़े भव सागर पार भये नहीं जानी बखानी। पंडित मूढ़ अमीर गरीब, छंद सुनना कि पंडित मूढ़ अमीर गरीब अकेल दुकेल चाहे जस प्राणी। पंडित मूढ़ अमीर गरीब अकेल दुकेल चाहे जस प्राणी। और आई गवा शरणागत राम के धन्य भई वही के जिनगानी। और एक छंद और सुनना कि रंग बिरंगी यह दुनिया जब ले यही का पहिचानी न पइहो। रंग बिरंगी यह दुनिया, रंग बिरंगी यह दुनिया जब ले यही का पहिचानी न पइहो। और भूल भुलैया म बारम्बार हियैं फिर नाची के घूमी के अइहो। दीन दयाल गरीब निवाज, दीन दयाल गरीब निवाज, सियावर राम का ना गोहरइहो। दीन दयाल गरीब निवाज, सियावर राम का ना गोहरइहो। और तो पछिताई के अंत समय भव सागर मा बूड़ी हो उतरइहो। अंत समय पछिताई समय भव सागर मा बूड़ी हो उतरइहो। चौखटि पे उनकी धरो माथ, सुनना कि चौखटि पे उनकी धरो माथ, कबो न कबो बिनती सुनिहैं वी। चौखटि पे उनकी धरो माथ, कबो न कबो बिनती सुनिहैं वी। और तीनिहु लोक के मालिक हैं, तुम्हरिउ विपदा मन मा गुनिहैं वी। पाप नसावन हार कहावत हैं, सब पापन का धुनिहैं वी। और झारी के पोंछी के आशीष दे निज दासन मा तुमका गिनिहैं वी। बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय। और हम चाहित का, एक छंद और हमार मन सुना देई भगवान राम पर। हम चाहित का है, हमार कामना का है, हमार इच्छा का है, हमरे अंदर के उल्लास का है, हम चाहित का है। एक छंद सुनो, हम चाहित का है, सुनो जी, जी हिमांशु भैया, सुनो, सुनो एक छंद कि शीस झुके रघुनंदन के पद वंदन मा गुजरे जिनगानी। हम चाहित का है कि शीस झुके रघुनंदन के, शीस झुके रघुनंदन के पद वंदन मा गुजरे जिनगानी। ओ कौशलनाथ के पायन के अभिनंदन ते सुधरे या कहानी। है अभिलाखो इहै उरमा, है अभिलाखो इहै उरमा, हम चाहित नाथ है एक निशानी। है अभिलाखो इहै उरमा, हम चाहित नाथ है एक निशानी। और रामू के दासो के दासो के दासो के दासन मा अपनु पहिचानी। रामू के दासो के दासो के दासो के दासन मा अपनु पहिचानी। राघवेंद्र सरकार के चरणन मा प्रणाम करे के बाद राम और कृष्ण भारतीय संस्कृति के इतने बड़े व्यक्तित्व, इतने बड़े दोनों भगवानों के चरणों में मेरा मन हो रहा है माथ नवाने का। तो भगवान राम का प्रणाम किया है। अगर आप लोग चाहो तो एक दुइ छंद भगवान श्री कृष्ण के चरणन में अर्पित करके फिर आगे काव्य पाठ अपन करी। जी, दुइ छंद सुन लिया जाए श्री कृष्ण भगवान के। अवधी भाषा में अगर ब्रज के कन्हैया का हो जाए, अवधी भाषा की तरफ से ब्रजनंदन का प्रणाम हो जाए, मुरलीधर का प्रणाम हो जाए, आहा, तो सुनो। खेलत नंद की गोदु हँसै, खेलत नंद की गोदु हँसै, बिहँसै पुलकै भरि कै किलकारी। और कूदि परै कनिया ते कबो कबो लोटत धूरी मा पाँवों पसारी। भागि चलै कबहूँ रिसियाई के नंद जसोदा मनावन हारी। आवो लला मोरे आवो लला कहि बारंबार बजावत तारी। आवो लला मोरे आवो लला कहि बारंबार बजावत तारी। छुन्नुक छुन्नुक नूपुर कै धुनि। भगवान जब चलत हैं बैया बैया, आय हाय क्या अवधी है बैया बैया, कहूँ मिली प्रकार के शब्द? बैया बैया जब चल रहे हैं तो उनका लालित्य देखो, एक छंद में रामकिशोर तिवारी लिख रहे हैं, सुनो कि छुन्नुक छुन्नुक नूपुर कै धुनि, छुन्नुक छुन्नुक नूपुर कै धुनि, लागत कानन का खूब प्यारी। छुन्नुक छुन्नुक नूपुर कै धुनि, लागत कानन का खूब प्यारी। और पैंजनिया जब बाजत तो मस्त हो जात हैं ब्रह्मा जो विष्णु पुरारी। मोर पखालट है घुंघुरावली, मोर पखालट है घुंघुरावली, है बड़री अँखियाँ कजरारी। मोर पखालट है घुंघुरावली, है बड़री अँखियाँ कजरारी। और आठहु सिद्ध नवो निधि कै सुख संपत्ति ई छवि पै बलिहारी। आठहु सिद्धि नवो निधि कै सुख संपत्ति ई छवि पै बलिहारी। बोलिए भगवान श्री कृष्ण की जय। तो भगवान गोसाई जी पर महाराज, गोसाई जी महाराज पर सुना, श्री कृष्ण जी पर सुनावा, भगवान राम पर सुनावा। हम चाहित है अब यही श्रृंखला मा, अगर आप सबके मन होए तो हनुमान जी पर तो जरूर सुनाना चाहिए। तो एक दो छंद हनुमान जी पर सुना दी जी। सुनो हनुमान जी पर, बोलिए बजरंग बली की जय। एक दो छंद सुनो, सुनो कि सेंदूर सातन लाल विशाल है, उन्नत भाल महाबलशाली। सुनो कि सेंदूर सातन लाल विशाल है, उन्नत भाल महाबलशाली। और लाल लंगोट है कानन कुंडल, मूंज जनेऊ है कांति निराली। हाथों में लेके पहाड़ चले, हाथों में लेके पहाड़ उड़े, एक हाथ गदा विकराल संभाली। हाथों में लेके पहाड़ उड़े, एक हाथ गदा विकराल संभाली। और जय बजरंग बली कहि के खूब जोर से आज बजावहु ताली। कि अंजन के सुत मारुति नंदन, का कर जोरि के वंदन है। और बाल समय रवि लीलि गए, उनके शत सा अभिनंदन है। माथ झुकाई करी बिनती, माथ झुकाई करी बिनती, उनके पग धूरि तो चंदन है। दारिद दोष मिटे सब जीवन मा, रहि जात न क्रंदन है। एक छंद और सुनना कि रामु के काज संवारन मा तुम सागर पार के लंक जरायो। रामु के काज संवारन मा तुम सागर पार के लंक जलायो। और रावण के मद चूर किहो अरु राघव के महिमा महिकायो। बीच समुद्र म कूदि परो फिर पूँछि के आगि प्रचंड बुझायो। और जय सिया राम सियावर की जयकार के साथ सिया सुध लायो। रामु के ग्वाड़न मा भहराई, भहराई गिरे, अवधी भाषा के लालित्य देखो, गजब है, गजब है। सुनो कि रामु के ग्वाड़न मा भहराई गिरे हनुमान कथा कही सारी। और आँखिन से बहि नीर चला अरु आपन द्याहन जाति सम्हारी। बेगी चलो प्रभु बेगी चलो, बेगी चलो प्रभु बेगी चलो, अत व्याकुल रोई रही महतारी। बेगी चलो प्रभु बेगी चलो, अति व्याकुल रोई रही महतारी। आयसु एक दियो हमका गढ़ लंक का खोदि समुद्र म डारी। कि जय हनुमान का नाम पुकारत भागत है घर बाहर तंगी। ई छंद विशेष होइगा, सुना जाए कि जय हनुमान का नाम पुकारत भागत है घर बाहर तंगी। और आठहु सिद्ध नवो निधि के सुख पावत हैं तुम्हरे सतसंगी। ध्यावत युद्ध म जीतु मिले, ध्यावत युद्ध म जीतु मिले, जग में तुमसे बड़ा कौनो है जंगी। ध्यावत युद्ध म जीतु मिले, जग में तुमसे बड़ा कौनो है जंगी। और ख्याति तुम्हारी है तीनिहु लोक म, जय बजरंग बली बजरंगी। बोलो हनुमान जी महाराज की जय। तो तमाम तो छंद हम लायन है, कौन कौन सुनाई हैं? देवारी वाले छंद कहा थे, लेकिन गंगा जी पर अगर कुछ छंद सुन लियो, हैं? तो आज तमाम छंद हम लिख के इमा ले आए जी। एक छंद सुनना गंगा जी पर और कि ब्रह्मो कमंडल से निकरी फिर शंकर जी की जटा मा समानी। यह हमारी संस्कृति, गंगा मैया, हमरी संस्कृति मा हर कंकर का शंकर कहा गया, हर वृक्ष का देवता कहा गवा। हैं, हिमालय हमरे लिए पर्वत नहीं है, हैं, देवता है वो। हाँ, और हर जर्रे जर्रे मा भगवान कहा गवा। बताओ, हर नदी माँ कही गई, गाय माता, भारत माता, गंगा माता, गौ माता, गायत्री माता, ये हमारी मातृ संस्कृति है। ये छंद सुनना कि ब्रह्मो कमंडल से निकरी फिर शंकर जी की जटा मा समानी। ब्रह्मो कमंडल से निकरी, ब्रह्मो कमंडल से निकरी फिर शंकर जी की जटा मा समानी। और आपन बेगी सम्हारी जटान ते कूदि गई कसि कै हरानी। तोरी पहारन केरी घमंड उतारी चली उनके सब पानी। तोरी पहारन केरी घमंड उतारी चली उनके सब पानी। और जाई जहाँ जहाँ जैसी भगीरथ वैसी निहै उनका पिछुआनी। कि जौनी जहाँ जहाँ गाँव मिली सब मंगल तीरथ होइगे किनारे। जौनी जहाँ जहाँ गाँव मिली सब मंगल तीरथ होइगे किनारे। ओ संतन की कुटिया कतनु बनी, चारि उवार लगे जयकारे। आश्रम एक से एक बने, आश्रम एक से एक बने, जहाँ विश्व के संत महंत पधारे। और भारत भाग्य भगीरथ कै कर जा कबहूँ उतरी न उतारे। कि पंथ चली सबका सरसावत, पंथ चली सबका सरसावत, प्रेम पीयूष पिलावत गंगा। पंथ चली सबका हर्षावती, प्रेम पीयूष पिलावत गंगा। ओ सत्य सनातन त्याग दया करुणा ममता समुझावती गंगा। दैहिक दैविक भौतिक हू, दैहिक दैविक भौतिक हू, त्रय ताप कठोर मिटावत गंगा। दैहिक दैविक भौतिक हू, त्रय ताप कठोर मिटावत गंगा। ओ बैर मिटावत प्यार बढ़ावत मानवता सरसावत गंगा। तमाम छंद है गंगा जी पर, एक छंद और सुना रहे हैं, सुनो। कि औषधि कौन भरी यही की जल माया बोलो कोई जानी न पावा। ओ वेद पुराण बखानत ज्ञान है, हारि गए महिमा दोहरावा। पंडित मूढ़ अमीर गरीब, पंडित मूढ़ अमीर गरीब, जहाँ जब जो यही का अपनावा। ओ मज्जन पान ते धन्य भवा, यही लोक बना परलोक बनावा। मैं बहुत बहुत धन्यवाद करता हूँ। भारतीय संस्कृति का कोई जोड़ नहीं पूरी दुनिया में, और हम बुद्ध को भी मानित है, लेकिन युद्ध का भी मानित, सब माने। हमरी कौनो ऐसी देवी देवता नहीं है जिनके हाथे में हथियार नहीं। एक हमार लंबी कविता है, समय कम है, कहो तो एक दुइ बंद सुना देई उके, कि आपन पुरान दिन याद करो, आपन पुरान दिन याद करो, पूरी दुनिया में रहा है खूब अज्ञान केर छावा अंधेर। पूरी, जब अमेरिका का कहूँ पता नहीं रहा है, लंदन, इंग्लैंड, दुनिया में कोऊ जानत नहीं रहा है, पूरी दुनिया जब भेड़ बकरी चरावत रही, तब हमरे देश मा गायत्री मंत्र के रचना कीन जात रही, हमरे देश मा योग दर्शन लिखा जात रहा, हमरे ऋषि मुनि अपनी आत्मा, परमात्मा और ब्रह्म की जिज्ञासा, जगत, जीवन का परिष्कार करके जीवंत रचनाएं लिख रहे थे। ये हमारा भारत है। तब हम लिखा कि आपन पुरान दिन याद करो, पूरी दुनिया में रहे खूब अज्ञान केर छावा अंधेर, पूरी दुनिया में रहे खूब अज्ञान केर छावा अंधेर। तुम्हरे वेदन के मंत्रन से फैला सब कैती है उजेर, तुम्हरे बल पौरुष से गूंजा पूरी दुनिया में डंका है, तुम्हरे बल पौरुष के गूंजा पूरी दुनिया में डंका है। पुल किहो समुंदर के ऊपर, जीतो असुरन के लंका है। तुम त्याग, दया, करुणा, ममता के सबसे बड़े पुजारी हो, मूल अन्यायी के मूड़ काट के चक्र सुदर्शन धारी हो। तुम अपने पर जब आए जाओ, कनगुरिया पर पर्वत नाचे। तुम अपने पर जब आए जाओ, तुम अपने पर जब आए जाओ, कनगुरिया पर पर्वत नाचे। विषभरा कालिया नाग हार के भाग जाए, गाथा बाँचे। तनिको ना हरष विषाद करो, आपन पुरान दिन याद करो, आपन पुरान दिन याद करो। और छोटे छोटे लड़िका तुम्हरे सिंघन के जबड़ा फाड़ दिहिन। पंक्तियाँ सुनो कि छोटे छोटे लड़िका तुम्हरे, छोटे छोटे लड़िका तुम्हरे सिंघन के जबड़ा फाड़ दिहिन। बिटिया तुम्हरी आपन झंडा यमराजो खोपड़ी गाड़ दिहिन। छोटे छोटे लड़िका तुम्हरे सिंघन के जबड़ा फाड़ दिहिन, सिंघन के जबड़ा फाड़ दिहिन। बिटिया तुम्हरी आपन झंडा यमराजो खोपड़ी गाड़ दिहिन। स्वाचो कौनो देवी देवता जी के हाथे में हथियार नहीं। स्वाचो, स्वाचो कौनो देवी देवता जी के हाथे में हथियार नहीं। अन्याय देख के पल भर मा है किहिस तुरंते वार नहीं। त्रिशूल फेंक के मार दिए तो दुनिया में कोई बचाई ना। त्रिशूल फेंक के मार दिए तो दुनिया में कोई बचाई ना। जो तीसर आँख उघार दिए तो या दुनिया बच पाई ना। मूड़न के माला पहिने हैं, काली कलकत्ते वाली हैं। मूड़न के माला पहिने हैं, काली कलकत्ता वाली हैं। जो दानो दल पर टूट पड़ी, दुर्गा माँ शेरा वाली हैं। बिल्कुल ना वाद विवाद करो, आपन पुरान दिन याद करो, आपन पुरान दिन याद करो। एक कजरी सुन लो जी। कजरी अवधी संस्कृत के बड़ा बढ़िया गायन है। खेत निरावे मा, चकिया पीसे मा, कोनो गौनई चाहे जो प्रकार हुए, कजरी सावन भादो मा बिना कजरी के गाँव में अच्छे नहीं लागत। जी, सुना जाए, एक कजरी सुनो हिमांशु, एक कजरी सुनो। कि अरे रामा सावन कै छवि न्यारी, अरे रामा सावन कै छवि न्यारी, परत फुहारी रे हारी। अरे रामा सावन कै छवि न्यारी, परत फुहारी रे हारी। अरे रामा सावन कै छवि न्यारी, परत फुहारी रे हारी। छोटी लरिकवा धान लगावै, राम नारायण म्याड़ बनावै, बहिरा काकी खेत निरावै, बगल मेहरुवै कजरी गावै। अरे रामा हुलसी हुलसी दै तारी, मारी किलकारी रे हारी। अरे रामा हुलसी हुलसी दै तारी, मारी किलकारी रे हारी। नींबी के बिरवा पर झलुआ, नींबी के बिरवा पर झलुआ, डारि दिहिसि भैया अब कलुआ। सुने से आनंद ना, ये झलुआ झूला है। अगर वही गीत सुने हैं तो पूरे अपने अतीत में लौट जइहैं, अपने गाँव में लौट जइहैं, अपने जीवन में लौट जइहैं। हैं, का गाँव में पटरा पड़त रहा है, दुई आदमी पेंग बढ़ावत रहे, मेहरुए बहिनी बिटिया सब झूलत रहीं, वो आनंद कहाँ रखा है अब? करोड़न, करोड़न, अरबन, खरबन रुपया होइ जाए, लेकिन वो आनंद तो ओके जोड़े नहीं। सुनो कि नींबी के बिरवा पर झलुआ, डारि दिहिसि भैया अब कलुआ, पटरा बढ़ा पेंग खूब बढ़ि गए, भौजी के घुमनी खूब चढ़ि गए। अरे रामा दिहिनी 75 गारी, झूलि के हारी रे हारी। अरे रामा सावन कै छवि न्यारी, परत फुहारी रे हारी। खूब चली उड़ि के पुरवैया, खूब चली उड़ि के पुरवैया, म्याघन जस को गीत गवैया। हैं, दृश्य देखो, बगल खंती हुए, तलवा हुए, पोखर हुए, झील हुए, कुरिया परी हुए बगल, हैं, वह रहत हुए मनई, म्याघा खूब कस के बुआलत हैं, तो लगत कैसा है, हैं? हमार बचपन तो पूरा वही जिंदगी अपनी लौट आवत है जब ये गीत पढ़ी तो। सुनो कि खूब चली उड़ि के पुरवैया, खूब चली उड़ि के पुरवैया, म्याघन जस को गीत गवैया। टर्र टर्र खूब मंतर बाँचै, जंगल बीच मुरैला नाचै, जंगल बीच मुरैला नाचै। अरे रामा झिंगुरन कै झनकार राति पर भारी रे हारी। अरे रामा झिंगुरन कै झनकार राति पर भारी रे हारी। अरे रामा सावन कै छवि न्यारी, परत फुहारी रे हारी। सावन भादो में अगर कजरी ना होत है, तो हमार काव्य पाठ अधूरे रह जात है। बड़े बड़े लोग तो आपन देवारी मनावत हैं, लेकिन गरीब गुरबा आपन देवारी कैसे मनावत है, तो सुना जाए। अबहीं कोरोना काल में देखो, हजारन किलोमीटर लोग पैदल चले, गाँव की छोटी छोटी मड़इयन में रह रहे हैं, तमाम अभावपूर्ण जिंदगी है। सुना जाए कि जीवन बोझ भवा जिनके, चहुँ ओर भई जिनके अंधियारी। कि जीवन बोझ भवा जिनके, जीव एक एक पैसा के महँगे, घर मा लोन भात खा रहे हैं, दाल नहीं है, हैं? पहिरे के तईं शुद्ध कपड़ा नहीं है, रहे के तईं शुद्ध घर नहीं है। गवर्नमेंट तमाम सुविधा देत है, लेकिन वहीं गाँव जाके देखो कौन दशा है, तब हम लिखा। ऐसे कल्पना में नहीं लिख दिया, कहूँ देखा तबे कुछ लिखा है कि जीवन बोझ भवा। हाँ, हिमांशु सुनो कि जीवन बोझ भवा जिनके, चहुँ ओर भई जिनके अंधियारी। जीवन बोझ भवा जिनके, जीवन बोझ भवा जिनके, चहुँ ओर भई जिनके अंधियारी। आपन कोऊ न जानि परे, घिरि आई अमावस कै निशिकारी। ओ चौगिरदा न देखाई कहूँ कुछ, चौगिरदा न देखाई कहूँ कुछ, ना रोजगार न खेती न बारी। और एको दिया वही के अंगना बरि जाई, तो जानो भई है देवारी। कि द्याह झुराई गई ठठरी। ये छंद सुनो कि द्याह झुराई भई ठठरी पर, सांसों पे सांसों लगे खूब भारी। कि द्याह झुराई भई ठठरी। गरीब, गांव के गरीब के अगर चित्रण सही होइगा हुए, तो अपना कमेंट भेजो, अपना प्रेम भेजो, अपना आशीर्वाद भेजो कि द्याह झुराई भई ठठरी पर, सांसों पे सांसों लगे खूब भारी, और पीठी म पेट लुकाई गवा, कमजोर भय आँखिन के उजियारी। मांदे बेरामो परे घर मा, लरिका बिटिया बहिनी महतारी। छंद सुनिएगा कि मांदे बेरामो परे घर मा, लरिका बिटिया बहिनी महतारी, और एको दिया वही के अंगना बरि जाई तो जानो भई है देवारी। कि रूठि गए विधना यस लागत। गांव के अपने सबसे गरीब व्यक्ति के ध्यान किहो, देख्यो, और रामकिशोर तिवारी के यू शब्द चयन, कविता, छंद सुन्यो कि रूठि गए विधना यस लागत, हाथों म भाग्य लकीरो न डारी। कि रूठि गए विधना यस लागत, रूठि गए विधना यस लागत, हाथों म भाग्य लकीरो न डारी। ओ जीवन के रस सूखि गवा, जीवन के रस सूखि गवा, महकी न कबो जीह के फुलवारी। ओ जागत मा बटुरे बटुरे रहा, डेराए रहा, कहूँ को खेद न दे, कहूँ को मार न दे। तमाम जगह हम नेवते गए हैं, बड़े बड़े पंडाल लगे हैं, तमाम कोट पैंट वाले आके घुस के, चाहे उनका नेवता हुआ चाहे नहीं, खा जात। लेकिन गांव के गरीबन के लड़का दुबके रहत पीछे, टेंट पकड़ के पीछे से झांकत है। लोग उनका डंडा लेके दौड़ावत, कहाँ घुसे चले आ रहे। तब छंद लिखा कि रूठि गए विधना यस लागत, हाथों म भाग्य लकीरो न डारी। ओ जीवन के रस सूखि गवा, जीवन के रस सूखि गवा, महकी न जबो की के फुलवारी। ओ जागत मा बटुरे बटुरे रहा, स्वावा कबो नहीं पावो पसारी। जागत मा बटुरे बटुरे रहा, स्वावा कबो नहीं पावो पसारी। और एको दिया वही के अंगना बरि जाई तो जानो भई है देवारी। कि पेट के आगी बुतानी कबो नहीं। अगर वास्तविक चित्रण हो गया हो, कविता हो गई हुई, तब अपना प्रेम और आशीर्वाद देना कि पेट के आगी बुतानी कबो नहीं, दाली मिली न मिली तरकारी। पेट के आगी बुतानी कबो नहीं, पेट के आगी बुतानी कबो नहीं, दाली मिली न मिली तरकारी। ओ बोझ महाजन के करजा का लदा खोपड़ी पे पहाड़ ते भारी। सरकारी कर्जा नहीं, महाजन के कर्जा, जौन 100 रुपया का अगले महीने में 200 हो जात, वही कर्जा की बात करी थे कि पेट के आगी बुतानी कबो नहीं, दाली मिली न मिली तरकारी। और बोझ महाजन के कर्जा का लदा खोपड़ी पे पहाड़ों ते भारी। कारट रखा रहा घर मा, तबहूँ न मिली सुविधा सरकारी। कारट रखा रहा घर मा, तबहूँ न मिली सुविधा सरकारी। और एको दिया वही के अंगना बरि जाई तो जानो भई है देवारी। ओ है गिरही कोठरी मा धरी। आहा, धन्नी टूट जात रही तो नीचे एक थम्हरा लगा दीन जात रहा। अबहूँ लगा दीन जात रही, लगावत हैं लोग। पैसा नहीं है दूसर नई धन्नी खरीदे के, छत डारे के पैसा नहीं है तो नीचे थम्हरा लगा दीन। गिरही कोठरी, प्रयोग अच्छा होई तो बतायो कि है गिरही कोठरी मा धरी, है गिरही कोठरी मा धरी, कथरी गुदरी लोटिया अरु थारी। कुल्ली गिरस्ती अहै यतनी, हंसिया खुरपा फरुहा यो कुदारी। किसान, गरीब किसान, गरीब के यहाँ का मिली? दो चार ठो बर्तन मिली हैं, कथरी, गुदरी, और आपन यही खुरपा, फरुहा, कुदार, यह सब है। और कहूँ उनकी गिरस्ती में का करो हुआ, पलंग और बहुत बड़े बड़े सेज नहीं, यही है कि है गिरही कोठरी मा धरी, कथरी गुदरी लोटिया अरु थारी, और कुल्ली गिरस्ती अहै यतनी, हंसिया खुरपा फरुहा यो कुदारी। नंग धड़ंग फिरै लरिका, डहरी परी छूछी है छूछी बखारी। नंग धड़ंग फिरै लरिका, डहरी परी छूछी है छूछी बखारी। और एको दिया वही के अंगना बरि जाई तो जानो भई है देवारी। एक छंद और सुना कि एक तमाम श्रृंखला के छंद हैं, ई सीमित समय में नहीं सुनाए जा सकत हैं, लेकिन दो चार छंद आपके बीच में हम पढ़ रहे हैं। एक छंद हम लिखा गरीब अनाथ बच्चन पर। छोट के लड़का है, 1 साल के, महतारी मर गए, बाप मर गया, कबो दीदी खिया, कबो फूफू खिया, कबो मौसी खिया, केवल रोटिन पर पल रहा है। अपने लड़का का बिस्कुट खवा रहे हैं, दूध पिया रहे हैं, और जौन लड़का ई के अनाथ लड़कन का राखत, कहा इनका पालित है, पालत वालत नहीं है, इनसे छगड़ी चरवावत हैं, घुमवावत हैं, तमाम इनसे, अब का बताई। सुनो, यू छंद सुनो कि बाप के बाँह परा झलुआ, बाप ऐसे झुलाते ना बाप, कि बाप के बाँह परा झलुआ न खेलाई सकी कनिया महतारी। बाप के बाँह परा झलुआ, बाप के बाँह परा झलुआ न खेलाई सकी कनिया महतारी। और गे परलोक सिधारी दुओ जन पूत अनाथ भवा है भिखारी। और द्वारन द्वारन पेट के कारण, कबो मौसी खिया, कबो दीदी खिया, कबो बुआ खिया, द्वारन द्वारन पेट के कारण पावत रोज हजारन गारी। और एको दिया वही के अंगना बरि जाई तो जानो भई है देवारी। और एक छंद हम वही मातन पर लिखा है कि जिनके पति मर जात हैं, विधवा होइ गई, लड़िका है आधा दर्जन, को दिल्ली में रहत है, को कलकत्ता में रहत है, को बाराबंकी में रहत है, को लखनऊ में रहत है, चार चार मंजिला कोठी बनवाए हैं, लेकिन उनकी महतारी आजो 90-90 साल की महतारी माटी के चूल्हा बनाए के खिचड़ी बनाए रही, आधे किरवा उनके खाना में चले आवत। और हर भाई आपस में कहत का हमरी महतारी हैं। अगर दर्द का ई कवि ने सही लिख दिया हो तो अपना प्रेम रामकिशोर तिवारी तक भेजना मेरे मित्रों, कि सेंदूर मांग के पोंछी गवा। अगर बुढ़ऊ हैं तब तो कुछ न कुछ बूढ़ा का है, चाहे मार के गरिया के चाहे दिए, लेकिन जब उनकी सांस खत्म हो गई तो जौन रेगाही है, या कहे वाली बात नहीं है। अपने गाँव में, अपने शहर में चौगिर्दा सब लोग देखत होइयो, यू छंद कहीं हमका दर्द जरूर लगा, तो यू छंद लेखनी के माध्यम से अपने शब्द दे दिया, भाव वही सब है। सुनो कि सेंदूर मांग के पोंछी गवा, सेंदूर मांग के पोंछी गवा, विधि रूठी गवा, विपदा परी भारी। सेंदूर मांग के पोंछी गवा, सेंदूर मांग के पोंछी गवा, विधि रूठी गवा, विपदा परी भारी। और पूत पतोहू हजार भरे, पूत पतोहू हजार भरे, मूल द्याखत हैं सब जैसे अनारी। इज्जत पाई रही घर मा, उनसे बढ़ि के कुकरी ओ बिलारी। इज्जत पाई रही घर मा, उनसे बढ़ि के कुकरी ओ बिलारी। और एको दिया वही के अंगना बरि जाई तो जानो भई है देवारी। एक छंद और सुनना, एक दर्द और बहुत है, ये दर्द का लिखा नहीं जा सकत है, लेकिन कुछ महतारी लिखा दीन एक छंद। 20 साल, 25 साल होइ गए, हैं, शादी के 25 साल होइ गए, घर मा किलकारी नहीं गूंजी, कोई बिटिया बेटवा कुछ भा नहीं, तो यू दर्द उन्हीं ते पूछो जेका झेलत है। ये लिए भगवान कहत हैं कि घर मा कोनो एक लड़का दियो चाहे एक लड़की दियो, मुँह बोलराव कुछ तो हुए। वही लोगन के जीवन बहुत अंधकारपूर्ण हुए जात है। उनके जीवन की निराशता का द्याखा कहूँ तो जाके एक छंद हमसे बना, सुना जाए कि बीति गए कतने दिन ब्याह के, बीति गए कतने दिन ब्याह के, गूंजी नहीं घर मा किलकारी। बीति गए कतने दिन ब्याह के, गूंजी नहीं घर मा किलकारी। ओ बैदो हकीम यो बाबा बुआ नहीं टारी सके विधि के गति न्यारी। ओ सूनी लगे सगरी दुनिया, उके दिल से पूछो, अतीज भतीज, दुनिया के मित्र सब कुछ भरे हैं, लेकिन शाम का जब अकेले वो पहुड़त है तो उके मन में पूरी दुनिया के अंधेर देखात है। लाखन करोड़न अरबन के संपदा मट्टी है। एक अगर घर मा लड़िका बिटिया कुछ कुछ हुए भगवान, तब लिखा कि बीति गए कतने दिन ब्याह के, बीति गए कतने दिन ब्याह के, गूंजी नहीं घर मा किलकारी। ओ बैदो हकीम यो बाबा बुआ नहीं टारी सके विधि के गति न्यारी। ओ सूनी लगे सगरी दुनिया और सूनी लगे सुख संपत्ति सारी, सूनी लगे सगरी दुनिया और सूनी लगे सुख संपत्ति सारी। ओ एको दिया वही के अंगना बरि परि जाई तो जानो भई है देवारी। एको दिया वही के अंगना बरि जाई तो जानो भई है देवारी। और अंत मा एक छंद हम सुनाइत है, यही सुने के बाद अपना काव्य पाठ हम विराम देबे। बड़ा समय होइ गवा है, फिर कबो मुलाकात होई, अवधी बानी पर होई, मंच पर होई, हजारन मंचन पर सब लोगन से मुलाकात होत है। हमरी समझ से 2000 कवि सम्मेलन अब तक हम पढ़ चुके हैं, लाखन लोग हमका सुनिन है, अपना आशीर्वाद दीन है। एक छंद और सुनो जी, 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 कि तीरथ चाहे हजार करो, अंतिम छंद सुनना। और गरीब के दर्द को अपने साथ लेना, अपने जीवन में लेना। शाम को लेटना, अपने घर में बैठना, तो पता लगा लेना कि कोई आस पड़ोस कोई भूखा तो नहीं है। ये अगर उसके पेट में रोटी आपकी वजह से जाए, तो ये सबसे बड़ी बात। चार पंक्तियों में पढ़ करके अपनी कविता को विराम देता हूँ। सुनो कि तीरथ चाहे हजार करो, अवधी बानी को समर्पित कर रहा हूँ, चार पंक्तियाँ अंतिम में। हिमांशु जी सुनना, व्यास जी सुनना, और जितने लोग जुड़े हैं हमारे साथ, सब लोग सुनो और हमका अपना आशीर्वाद दो। सुनो कि तीरथ चाहे हजार करो, मन मा कतनो व्रत ठाने रहो। तीरथ चाहे हजार करो, तीरथ चाहे हजार करो, मन मा कतनो व्रत ठाने रहो। और रोजे करो अगियारी सदा, महारानिन के देव उठाने रहो। पैकर मा पहुड़े पहुड़े करो, पैकर मा पहुड़े पहुड़े करो, मंदिर के ध्वज ताने रहो। पैकर मा पहुड़े पहुड़े करो, मंदिर के ध्वज ताने रहो। और है सब ठीक किशोर मुला, दुख दीनन के पहिचाने रहो। है सब ठीक किशोर मुला, दुख दीनन के पहिचाने रहो। अब धन्यवाद करीत है, भारत माता के जय करीत है, सबका राम जुहार करीत है, अवधी बानी का बहुत धन्यवाद देत है। कम से कम हिमांशु भैया पूरे परिवार के साथ अवधी भाषा का तमाम ऊंचाई पर ले जाके रात दिन जुटियान रहत हैं। सबका राम राम। जितने लोग देख्यो है, सुन्यो है, सबका बधाई देत है। फिर कबो मुलाकात होई। राम किशोर तिवारी की तरफ से सबका प्रणाम, सबका राम राम। जय राम जी की, जय श्री कृष्णा।